यार ननकन भाई। हाँ भाई। अरे देखे नहीं सारे नहीं के कुल पता नहीं कवन ई सब चलत है का वैलेंटाइन डे कवन डे। देखे नहीं सारे किला केरवा मरा है। हाँ। और एक मिला तो होटलवा में सड़त है। हाँ। और एक मिला पता नहीं कहाँ भोसड़ी वाला है, उ नरदहवा में मरा जात है। कुल साले लवंडियाबाजी में चूतिया भा है कि नहीं पढ़ लिख के कौनो अच्छा काम करी, इंजीनियर बनी, डॉक्टर बनी, आईएएस पीएएस बनी। और महतारी बाप के नाम रोशन करे। हाँ। तब चूतिया है, पता नहीं कवन आए जात है, ई सब वैलेंटाइन डे, रोज डे, प्रपोज डे, यह सब चूतिया। लौड़ा चकधर डे। हाँ, ई नाई कहत है कि 14 तारीख यहाँ ब्लैक डे रहा, ओका मनावे, तो वैलेंटाइन डे मनावे के। कुल साले दारू पिए पड़ा रहते हैं। कुल सारे चूतिए हैं। हाँ साले, लड़चट्टा। वह उलहर कहूँ चुम्मा चाटी, कहूँ उलहर करी है। हाँ यार, वो तो सही नहीं। हाँ, ई नाई कहत है कि पढ़ी लिखी, आईएएस वाईएएस बनी, महतारी बाप के नाम मिटाए देते साले, सारे कुल सब वैसे हैं। चूतिए हैं सारे। सब सारे वैसे चूतिया है। और महतारी बाप के सब नाम रोशन करें। ये कुल महतारी बाप के नाम मिटावत है साले। हाँ यार, रुको, देखी कहूँ फोन आवत है। हेलो, हाँ बाबू, बस बस रुको, कहाँ केरे खेते में आवत है? बस ठीक, 5 मिनट रुको, आई थन। बाबू भैया। अरे यार, वो बाबू ना हुए, मार तू ना जान पाइबो यार। अरे यार, तू तो शरीफ लड़का रहो, कहाँ चल गया? तेरी माँ का शरीफ फरीफ के रहते रे, लड़की वाले चक्कर में सब बदल जाते हैं। सब साले वैसे है। और तू वैसे हो। बात रे ऐसे के तैसे। अरे तौसीफ भाई, ये तो बहुत हंसते रहा यार, बहुत शानदार से, काहे चेहरा वाला उदास है? अरे यार, का बताई, सारे पाँच छह मिला रहा, कुछ सारे चूना लगाए थे, तो हमारे कुछ हमारा दिमाग कोई नहीं काम करता। का बात, का बात? अरे यार, वो तो कुछ समझे नहीं पाए। पाँच छह मिला आए रहा। हाँ। और यार, वो खेतवा बुक करी ना कुल। हाँ, केरा खेत बुक होले करी ना। हाँ भैया, वही तो हमहू नहीं समझ पाए। ये केरा खेत का करे बुक करी पता ना? नहीं, सारे पाँच छह मिला आए, कुल कुछ कहत रहे वैलेंटाइन डे मनावे का। अच्छा। हाँ, तो वही कुल महिया यार, कुल नमो अमो अपन लिखाइन कुल गवा। हाँ। बुक करीन पाँच छह मिला। हाँ। अब वो पीछा सारे कुल निकल आए। ये लवंडिया चूतिया पंथी वाला काम रहा। हाँ यार, सारे कुल चूना लगाए दी यार, बहुत बुरा चूना लग गया। समझ नहीं पाए यार। का हो ननकन भाई, तू हियाँ तमाकू रखे ना तो सारे तीन चार मिला के हम देखे नहीं, सारे कुल केरवा खेतवा में मरा जात हैं सारे नहीं के। आज कौनो जानो कुछ त्योहार उहार है का हो? वाह यार, सब लड़चट्टा हुई हैं। पता नहीं कौन सारे कुल बतावत है वैलेंटाइन डे हुए, ये सब का है, सारे कुल मरा जात है, कौनो नलिया में मरा है, कौनो केरे खेते में मरा है। और तू हियाँ तमाकू ऐसे खाली रगड़ो ऐसे, ऐसे। हमार किस्मत है जौने कर भैया, जेकर किस्मत केहू के हो जाई। तोहरे लाते किस्मत में गोहे गोड़े लिखा है। हाँ यार, हमरे किस्मत में गोहे गोड़े लिखा है, हम गोहे गोड़ा। नहीं यार, हमें ना होत है यार, हमहू सब किस्मतिया बदले है यार। हाँ यार, किस्मत का बदले यार। नहीं यार, हमहू कौनो मेरा केरे खेत में सड़े खाई। वाह यार, केरे में का ज्यादा बेइज्जती होई महतारी बाप के। नहीं यार, महतारी बाप के जब बेइज्जती हो तो ये सब लड़के का करते झूठे केरे खेत में काहे सड़त हैं? हाँ, लोग कहाँ जाई हम यार, मारा जावा चलो तो हमहू। अरे यार, कहूँ मारा जावा जाए बस। ना मारा जाबो यार। अच्छा, वो सब छोड़ो, ये सब चूतियाफा है। Valentine day, promise day, hug day, लोड़ल है ना, मतलब छोड़ो, मिलाओ तमाकू खाओ। वाह यार, बस तुम हो यार, तमाकू खा तो मारो पे एक झापड़। अरे यार, ये अरे, यही में ना करो, बेइज्जती हो जाई, वीडियो चलत है। अरे यार, बस सुबह सिखाई दे कहे हैं तोहरे महतारी बाप यार। हमका ये लो, या खुराक दे दी। ना है यार। बोरे गए। अरे यार, हम का यार बोल देबे। तेरी माँ का साला जैसा भाई वैसे है, चूतियापा, हट। तो यार, तो एकरे बारे में तू का कहत हो, जौन ई सब सारे कौनो केरा में सड़त हैं, कौनो सारे नरदहा में सड़त हैं, कौनो होटल में सड़त हैं, तो का कहा चाहत हो इनके बारे में? सब चूतियाफा काम के करी यार? जैसे चूतिया यार, साले। सबके पास ना है, तो मैं सबका चूतियाफा लागत है। हाँ। लेकिन चूतियाफा है, हुआ तब्बो हम ना करते यार, ये सब बहुत चूतियाफा काम है। हाँ, बात सही कहा था यार, हम सब नेक बंदे। बताओ यार, वही दिन ब्लैक डे है, हमेशा वैलेंटाइन डे मनावत है। हाँ, हाँ। हैं? हाँ। वही दिन पुलवामा अटैक भा रहा, हाँ। इन्हें सबका प्यार मोहब्बत सूझा है, सब साला चूतियाफा है। साला चूतिया है, चूतिया पंथी काम है। हाँ यार, तो हूँ जुगाड़ उगाड़ लगो तो हमरो। हाँ यार, तू तो नेक बंदा है फिर वैसे। अरे नेक वेक यार, कब तक बनबो? सही रहे यार, वहीं तक कहते हो। सही वही ना रहा, सब छोड़ो एका, हमहू के लोग पटवाई दूँ आई, हमहू केरे खेत में सड़ी। वाह यार, चूतिया का मारा वारा जाबे हो का? कुछो ना होई यार, मैं को नाई मारा जाते, हमको में मारा जाबे। अरे महतारी बाप के नाम मिटावे, रोशन करबो कि मिटाइबो? रोशन करबे यार। अरे मारा जाबो यार, तो बाप में हल्ला हो जाई। कुछो ना होई यार, अगर ये सब इतना डराते तो काहे सब केरे खेत में सड़ते? मारा वारा जाबे हो। कहो ननकन भाई। हाँ भाई। तोहरे पास सेटिंग वेटिंग ही ना? सेटिंग वेटिंग ना है, लेकिन माल है। अरे यार, तू चूतिया हो का थोड़ा सा? दोनों एक्के हुए। अच्छा भाई, ना जान पाए। तो तू ई सब मनावत हो वैलेंटाइन डे? ना भैया, हम ना यार, कहाँ जाई यार, सभे जानत है, कहूँ मार पीट जाई बस। ओ, ई मनहूक ना चाहिए, बहुत चूतियाफा है। चूतियाफा तो होबे करे यार। सारे चूतिया लोग बेका मनावत है, ई नाहीं कहत है कि महतारी बाप के नाम रोशन करी, आईएएस वाईएएस बनी। हाँ, हमारे गाँव के लौंडे सब साले चूतिया है। सब वैसे चूतिया हैं साले नहीं के। हाँ, ननकन भाई, एक ठो बात बताई? हाँ, बताओ भाई। ये कहे सबके चक्कर मा ना पड़ो। बदनामी हुई, माँ बाप के नाम खतम हुई, हर एक चीज खतम हुई। और का नाम है, फिर ओकरे बाद कौनो करम लायक नहीं रह जाबो। हाँ, हाँ। Valentine day, hug day, promise day, kiss day, यही कुल खाली तोरे निगाहे आई। हाँ, सही। ऐसे कहा। अच्छा, एका सब हटाओ। हाँ, बुराई से दूर बचे। हाँ, अब धत तेरी माँ का, सारा देशवा वैसे है, चूतियापा, हट।